वीडियो लास्ट देखिएगा, बहुत मजा आएगा। एक बीरा सुरती दे भैया, बनाए खाए लेई। को मर्दवा, शरम ना लागत हो? दिन भर में तू चार दाएं आवत है, ई घर बा, ई दुकान है, ये चार दाएं तू सुरती खावत, हम चार दाएं तोहे का बीरा देब? अरे सारे, एक बीरा खिया दे, हम जाई, इतना सुनावत का है? 5 रुपया दे दे, तोहे नई पैकेट दे दी, खाता काहे हम दिन भर? बक सारे, नहीं तो कहते एक बीरा दे, बना खाई जाई, हमें देर होत हो। देर होत हो, हला ला, इमे से खाए ला। भैया, तनी 5 रुपया के नमकीन देता। ला। चाचा, गोड़ धरत हई। खुश रहो भैया, खुश रहो। और बताओ, का हाल हो? ठीक हो चाचा, अबकी हम प्रधानी लड़त हई, गाँव वाले सब जने एकजुट होइके हमें जिता द्या। को मर्दवा, सब प्रधानिये लड़ी, टोटवा के देई? का रे सारे, देखत है कुल 10-10 लाख रुपया लेके प्रधानी लड़त हैं, घरे पीछे 10-20 हजार जो जरूरत पड़त हो पहुँचाए देत हैं, तोरे एको रुपया हइये ना हो, कौन प्रधानी लड़बे तैं? चाचा, हम एको रुपया लगाइब ना, लेकिन जीते के बाद जितना पैसा प्रधानी में आई, कुल गाँव में अपने लगाए देब हम। तैं एको ना लगाए पाइबे, तैं प्रधानी ना जीत पाइबे। जब तोरे एको रुपया ना हो, तैं रहत प्रधानी मत लड़। अरे झिंगना उठा, अरे देख का होइए के, उठा बस सारे जल्दी से। एके ले चल डॉक्टरी में, एके लागत सारे खाता अटैक आइए। का रे झिंगना, अब का कहिया सारे, एकर तो 15 लाख रुपया ऑपरेशन करावे के लागत हो। चाचा, एक काम करा, हम ही लोग लेके आए रहे, चला 5-5 लाख रुपया कैसो व्यवस्था कई, जान बचाइया पहिले। चल सारे, कैसो खेत बारी धई के और व्यवस्था कई के ला के एकर ऑपरेशन करा के जान बचाई जाए कैसो। ठीक। अब सारे अपने दिमाग से प्रधानी भूत उतार दे, कैसे कैसे हमने 15 लाख की व्यवस्था करके तोर हार्ट अटैक के ऑपरेशन करवाए है। अब तो चाचा जरूर लड़ब प्रधानी। जरूर लड़बे? और का, हमरे हार्ट अटैक थोड़ा आ रहा, 15 लाख रुपए ले, वही बदे तो हम नौटंकी करे रहे। ए सरऊ, हमने खेत बारी धई कत्ता व्यवस्था करके तोहार करे है, और तू सरऊ जोन नौटंकी के प्रधानी लड़त है, हैं? प्रधानी लड़त है।